आशीर्वाद बतलाई ला यार। 34%, 34%, कहाँ पढ़त रहू, घूमत रहू दिन दहाड़े तू। अब कब पास हो जाए? साल भर के समय बीत गए। मारा जिन। मारा जिन। दादा मुहना में से भाई तोहरे। पैसो दे देबे हमका, जाती पार्टी करे, जौन पास भाई। रुका तो का हम पार्टी है भाई, आवा सब ना मरा। देखा जल्दी भैया यार। ये रोल नंबर आखिरी वाला बताओ तो। 65। तो हाँ यार। हमार, हमार। आपन बताओ बे, ये बताओ। इनका रहन शायद यार। हमारा, हमारा। फेल, फेल हो गया तू। उनके देखा जौन दांत फाड़त हैं। का कितना रहन रे? 64। ले। अब आपा देखत है। का अब फेल हो गया? देख बे, पास आता कितना मुँह लटका ले बे। परसेंटवा कम बना है यार। कितना बना है? 34%। 34%। का करी? एक बात बता देत ही तोहका। का बा? तू पास हो गया ही ना कि हमारे सबका मजा लेबे। जाके बता दे, हम सब पास ही घरे आए। गाँव में बात फैले के ना चाहिए, तू ही जानता है। हाँ, अगर तनिको फैल के जान ले, तो उनका मारब। पूछे लेंगे तो का बताऊ? कह दे, उन्हन का हमका पता नहीं ना, आपे बता दे, हम पास है। कह दे, रोल नंबरो ना पता होना। हाँ, हाँ, बस, बस। ठीक। ऐसे पहले हम ना सबको बता दे रहे हैं कि रोल नंबर सबको पता है, सबका मैं देखब। हमका हमार जा बता दे, उनको तो हाँ, इनका बता दे, फेल हो गया, पर हमारा ना बताया। का ना बता देंगे? अरे यार, तू सही है, हमरे बाबू जान जाइए तो हमका मार देंगे। ये आपन बता देंगे, फेल हो गया है ना, वैसे तो पास है। हाँ, हाँ। हाँ, बता, बता, हम मार ना खाब का? अब का होई यार, कैसे घरे जाब हम? हम जाते भाई, तू सब आपस जाई जौन करा। कहाँ जाता? कहते केस बताया ना यार, एक दाना हजार बार कहा था। वैसे पास आप पार्टी चला देते यार। हाँ, चला समोसा परसेंट कम बना है, 80-90 होता तो दीत पार्टी। अरे हमारे इतना परसेंट आया होत ना, तो अबे तक हम जौन आते कम से कम 12-15 बोतल ठंडा और 100 ठे समोसा मंगा दिए होई। का लखा था जौन आटे, खाए के मन का था, चला खवावे पार्टी दे। पास हाँ तबो रोवत, हम कहेंगे फेल है तबो ना रोवत। हाँ, देखत तो अब जा पेट भर के खात सो गया। बस, ये कितना फेंकत है रे ते? कभू त कम फेंका कर। का भा? ये अब जात यहाँ ठंडा पिए। अच्छा जा यार, तू पास आई निकला हम लोग में। अबे, ई तो पढ़ाऊ ना तेज रहा है। हाँ, तू बहुत तेज या, जौन कहत या। पढ़न तेज ना है ना? हाँ, बाटू तो तेज। ये बताओ, असला रिश्तेदारी तोरे कतो रिश्तेदारी चलो घूम ले जाए। रिश्तेदारी हम ना जाब, जैसे मान हुए सब पूछे लगी है कि जौन अटे का होता है, का ना है। अरे तू हमरे रिश्तेदारी चला जा, हम तोरे रिश्तेदारी चला जाए ना। ना, आजकल जनते ना, रिश्तेदार जौन अटे हाल चाल पूछे से बदली पूछिए रिजल्ट। हम तो भाई भाग जाते, कतौ लुका गया। हम तो कहते आज प्लान बनावा जौन एक बैग कपड़ा भरा, भाग चली परदेस कमाए। हाँ, चल आओ चली। चला। ये 100 रुपये करबे? सोवत ना, ना जागत है, मतलब सपन देखत या दिनों का। हमके का पता तू सोते हो तो? का भा, का कमवा है? कांगन छोटकऊ। छोटकऊ बड़कऊ बाद में है रगड़ा, पहले हमका देखा। तोको तो दिन रात देखती नहीं, जीव भी आई गया। हमसे जीव भी आई गया था? नहीं, घरे से। अच्छा, हमका हमसे। तोसे जीव भी आ जाए, कहाँ जाबे? का बा छोटकऊ, का काम है? ओ नैहरे जाए बा। नैहरे जाए के है? हाँ। अरे कौनो काम धाम है, वैसे जब देखा नैहरे जाए के है। वो असल में ना, हाँ। हमरे दीदी बुलाए बाटी हमको। हाँ, हम ही चला चलते, बस तुरंत अच्छा, अभी अभी ली नहीं। तो का लिया जाब, हम नहीं साथे जाब, बस पता नहीं तू पी के उल्टी जा का तो। मतलब हम दिनों में पी ले थे, ऐसे बताए बैठी यार, चार आदमी के सामने बेइज्जती ना करा करा, फालतू बता देते हैं। ए भाई, ए, इधर आवा यार। का बा? तो हाँ यार, यार रिजल्ट निकरवइया रहा। निकल गया कब भाई? निकल गया? हाँ। का बा, पास आ फेल आ? नहीं, नहीं, इतना तेज निकल के आगे चला गया। आगे चला गया? हाँ। हम समझत ना है ना यार। पास होइ गए। पास होइ गया, चला बहुत खुशी की बात भाई, कम से कम एक साल का मेहनत तो पूरी भाई, लेकिन कै परसेंट आए? हैं? हाँ। का, कितना आया है? अरे, कै परसेंट आया है? कैसरे स्थान पे बाटे? पहले, दूसरे, तीसरे, केतन बाटे? हम पहिले बैठत रहे हैं। अरे यार, बैठे के बात नहीं करते, कै परसेंट आया है रिजल्टवा? फर्स्ट डिवीजन आवा कि सेकंड? बिगड़बे ना? अरे यार, बताओ बे तो पहले। 34। 34। अच्छा, हियाँ भैया, ए, हियाँ आवा यार। उ पैसा बाद में देहा, अबहीं जात ही हुआँ पार्टी है करे दे। पैसवा वाली बात ना है, मुँह आवा यार, आशीर्वाद बतला ला यार। 34%, 34%, कहाँ पढ़त रहू, घूमत रहू दिन दहाड़े तू। पास तो भा ही। पास भैया, 34% कौने काम के, नौकरी ले जाबे, बहिया दिए, गेट के बाहर चला जाबे। पता ना 34% आवा कि 34 नंबर आया बा। यो हमका ना पता, कतौ क्लियर करावे पड़े। पहले तो जौन आटा हमका रोल नंबर आप लिख के दे दे कागज में तो। ये रोल नंबर याद ना बा। अरे याद ना बा, देखे कैसे तई? वो एक जने के याद रहा नहीं, वो चला गए परदेस, अबे जाता है यहाँ। परदेस चला गए? हाँ। चला ठीक है, कौनो बात ना, लेकिन पढ़ाई ढंग से करा करा। अब की अगर कम आए नंबर ना, तो जान ले कहा हाथ गोड़ तोड़ के बैठा दे घरे, बैठा के खवाऊ चले, लेकिन पढ़ाई ना भेजब। तो का वही क्लास में फिर पढ़ोगे का? अरे यार, अबे हम कहा तही जौन आटे बरही। हाँ। हाँ, ओहमा। अच्छा, 12वीं। अरे हम कहा तही यार, इंटर यार। अच्छा, इस तरह बोला ना। मोरसन का यार। अंग्रेजी में तेज है पढ़न, समझे? इंटर बोला करा। अरे बहुत तेज बाटे, बहुत। 34% में क्या भाई? कंधाई यार। पैसो दे देबे हमका, जाती पार्टी करे, जौन पास भाई। रुका तो का हम पार्टी है भाई, अब सब ना मरल बाटे तो वहाँ हम पार्टी करवाओ का? अबे तो हम आँखिए फोड़ दे होते तू। अरे फूट जा तो फिर जान ला, हम दिक्कत होत बस और बा। अच्छा चला लिया कि तुम चलो उनके साथे ना जाना, बेइज्जती होए। अरे ना लिया जाब, हमहू ना जाब। नहीं, हम उनके साथे ना जाब, नहीं तो ये फेल बन के दो। हाँ, वही निहा दिया दाल अड़ाई के ना, सूखा भात मिठात ना। अब जौन आटे उनका बेइज्जती होए, हमका पूछत या नहीं, अब तक उनका पूछत रहो। अच्छा चला रिसिया। हम जाब ना। जा दिन पैदल चली जा। हाँ, जा, चली जा। ई बताओ लौंडे, उ रिजल्ट कितना निकला तोहार नंबर? काका, हम पास होइ गए। अबे कितना से पास भया, बताओ भैया। अरे बतावत है तो एक डंडा लेके डेरवावत हम। डेरवावत ना, हम ऐसे रहबे करी थे। जानता है काका? हाँ। जान ला इतना नंबर पाए, इतना नंबर पाए, खुश हो जाए। अरे कुछ बोलबे, बांका फूटे मुँह न से। ई जान ला हर विषय में हाँ। 90 नंबर कम, 100 नंबर पाए। 90 नंबर कम, 100 नंबर? हाँ, फर्स्ट पास है। का मतलब हर नंबर में 10 नंबर पाए है? ई है यार, नंबर तो है। नहीं काका। ता कौन नंबर आई? बहुत पढ़ाई करे तू, बहुत करे पढ़ाई। काहे मारा था? काहे मारा यार, तो देखा से, से देखा तू। अरे फेल हो गया, अब की पास हो गया अब ना। अब कब पास हो गया? साल भर के समय बीत गए। मारा जिन। मारा जिन, दादा मुहना में से भाई तोहरे, ये डाल ले है। पढ़ ले, अब की पास हो गया, अब इतना जिन मारा। ना ढंग से पढ़ाई ना लिखाई क्या? एमू मुँह नाचक कह दे बस। कहते बे? हाँ। चली? हाँ, चल। लौंडे ता कहाँ? कहते चली बे? हाँ, हाँ, कपड़ा ले ली बस। ठीक है, चलाओ, चली। अरे, कहाँ जात है, बताओ बे? तो ना काका, दोनों जने जाते परदेस कमाए, फेल हो गए, का करी अब? अच्छा, जात है परदेस विदेश, रुपया कमाए। और का? काका ना हो, फेल हो गया ना। एकरे साथे अगर आज बाद घूमे, हाथ गोड़ समझिया बैठा दे, भूल तो का हम। तोहरे साथे चली घूमे। फिर उल्टा बोले। तो का करी, एक दोस्त आए गाँव और सब हमरे साथे घूमबे ना करते। हाँ तो जा सरगा जा, बता दे घरे देखा जिन पर। अब की पास हो गया। तो देखब हम कब पास होत है। ई ना मारा के वो तो हमका मारा था। तू बड़ा नीक नंबर पाया। अच्छा चला काम बता दे कोनो कैली ना, मारा जिन ना जा तो बस। चुप हो जाए, भैंस खूंटा गाड़ा अंदर। हाँ जात है, गाड़ दे। गाड़ दे भाई। पढ़त लिखत यहाँ, यह है सहूर। चोर कट।